अरे हमार धनवा, अरे मोरी माई हो, कुल धनवा झुराए जात बा हमार। ए दइउ राजा, तरस खाई जा कुछ, अरे बरसी जा भगवान। अरे हमार धनवा कुल झुराए के लकड़ी होई जात बा। अरे मोरी मइया, अरे मोरी धनवा, इतना महंगा के धनवा बैठाया ना, कुल झुराई जात बाटे रे भगवान। अरे भइया, अब कैसे होए, कैसे होए गुजारा? देखता भइया, बिना पानी के धान वान सब झुराई जात बा। पंद्रहियन होई गा भाई, लेकिन पानी नाहीं बरसा तब से। वाह देखता भाई, वाह देखता, दर्रा फाटि गा बा खेतवा मा। अरे भइया, अब इतना रुपया कहाँ से लाई, कहाँ से इतना डीजल पेट्रोल लाई सींची? एक तो इतना महंगा तेल होई गा बा भगवान, कैसे हम मनई काव करे? हे दइउ राजा, अरे बरसी जाता, अकाल लहरा बरसी जाता दइउ राजा। अरे हमार धनवा, अरे भइया, इतना महंगा के धान खरीद के लाए रहन, 500 रुपया किलो मिला रहा। हाइब्रिड धान भाई बैठाए रहन, लेकिन का बताई भाई, अबकी लागत बा कुछ ना होए, अबकी भुखमरी से मरे के परे। जितना मेहनत करन, खेत जोतायन, खेत बनवायन, 500 रुपया बीघा ट्रैक्टरे वाले के दिहन, 5000 रुपया दइ के ठेका धान बैठवायन, 3000 के यूरिया खाद लाए के डारन, सब भइया चौपट होई जाती बा, सब हमार खेतिया चौपट होई जाती बा। अरे मोरे धनवा, कुल हमार धनवा झुराई जात बाटे। अरे हमार धनवा। पानी बरसत ना बा, मनवा अब दुखा गइल बा। पानी बरसत ना बा, मनवा अब दुखा गइल बा। पानी बरसत ना बा, मनवा अब दुखा गइल बा। अरे दुखा गइल बा। बरसा बरसा दइउ राजा, धनवा सुखा गइल बा। बरसा बरसा दइउ राजा, धनवा सुखा गइल बा। अब किसानन कै खजाना अब लुटा गइल बा। त बरसा बरसा हे भगवान, धनवा सुखा गइल बा। बरसा बरसा हे राजा, धनवा सुखा गइल बा। अरे बरसा बरसा दइउ राजा, धनवा सुखा गइल बा। बरसा बरसा दइउ राजा, धनवा सुखा गइल बा। अरे सावन का महीना पवन करे शोर। हाँ, सावन का महीना पवन करे शोर। अरे जियरा रे झूमे ऐसे जैसे बनमा नाचे मोर। कोतवाली बुढ़ऊ का ऐसी की तैसी करें। अरे हियाँ झूरा परा बा, पानी बिना कुल धान झुराए जाता है। उनका सारे गौनई गावत सूझी बा, सावन के महीना सरऊ गावत है। अरे बनवारी बेटवा, अब सब दुख दूर होइ जाए अपने सबका। आज वही पछुअरिया से बादर चढ़त बा खूब तेज। अरे बहुत तगड़ी बदरी छाए बा, पानी घरघराए के आवत बा आज, आज लहरा लहरा बरसे खूब। अरे फुरा हो छेदी काका, सही कहत हा। और का, अरे अबहीं गउँवा के वरिया बा, अबहीं थोड़ी थार बुंदुआई लाग बा। बस देखा गड़गड़ाए के हुआ अरी बरसे खूब। और धान वान जौन झुरान बा सब एकदम भरी होई जाए, भरी जाए खेत सब। या देखा ये हुआ अरी गरजे वरजे लाग। अब बरसे शुरू होए वाला बा पानी। अरे बुढ़ऊ, तोहरे मुँह में घी शक्कर। या देखा तोहरे कहते भरन तो एकदम बरसही लाग हो। अरे बरसा हे दायु बरसा, तनी खेतवा में हमरे तेज बरसा। अरे आज तो बढ़िया बादर चढ़ी गा। आज तो भाई हमारा खेत भरी जाए। अरे बरसा हे दायु बरसा, हमरे खेतवा में खूब जोर बरसा। अरे ई तो बदरा बहुत तगड़ चढ़ा बा, लहरा प लहरा बहुत तगड़ा बरसत बा। हाँ बनवारी बेटवा, अब कहिए से मनई मनावत रहे भगवान का, बरसतै नाय रहे। आज सबके मुराद पूरी कइ दीन भगवान। देखा लहरा प लहरा आज बरसे हचक के। अरे बरसा। दिया छेदी काका, बरसाई दिया बढ़िया से भगवान का। अरे तने बरसे से कुछ ना होई, अब देखत हा, अबहीं भुइँ में पानी नाहीं तनिका जनात बा। अरे बेटवा, तो इतना बड़ा बड़ा दरार फाट बा, अबहीं पनिया सोखे, ओकरे बदिये भरे खेतवा। ए दई राजा, एकदम तनी लहराए के हचक के बरसी जा भगवान। अरे बेटवा, का मनावत दनावत हा राजू, बरसत त बा पनिया बढ़िया। या देखा, धीरे धीरे तेजात बा। हाँ भगवान, हाँ भगवान, तनी और तेज, और तेज बरसा हो भगवान। अरे बरसा, हे दई बरसा, तनी और तेज से बरसा। अरे आज मानसून तगड़ मा बनि गा बा, पानी आज लहराए के बरसे, हमें लागत बा दियर तक। हाँ, बरसे रहा दई राजा, बरसे रहा, और तेज बरसे रहा, बरसे रहा। अरे भागा हो छेदी काका, भागा। अरे भागा बनवारी भैया, अरे भागा हो बाबूजी, सढ़वाइन भागा बच्चा। अरे सारे का भवा रे सुखवा, काहे गोहार लगाए है? अरे छेदी काका, अरे छेदी काका, बाढ़ आइ गए, भैया आइ गए अपने गाँव मा। दियो दियो में पानी एकदम भरि गा बा, फुला फुल होइ गा बा, ओवरफ्लो होत बा, भागा, पनिया अपने गाँव में भर जात बा। का? बइहा आइ गए रे? अरे अबहीं बरसतई त बा, एक्को घंटा नाहीं भई, कैसे बइहा आइ गए? अरे या देखा, या देखा बनवारी भैया, पनिया आवत बा। अरे हाँ, तबे तो बहुत तगड़ा पनिया आवत बा ई तो। अरे मोरी मैया, अबहीं तो सूखा पड़ा रही, एक्को दिन में बइहा आइ गए। अरे मोरी माई हो। ए, भागा भाई, नाहीं त हमहू एम बूड़ी जाब। जा हो बनवारी, तू अपने सढ़वाइन का बचावा। हटा, भागे दिया हमें। ए सारे बुढ़ऊ, का सढ़वाइन का बचाई? सढ़वाइन का बचाओ तो सारे हमहिन बूड़ी जाब। ए मटका, हम कैसे बचाई? अरे, ये तो बहुत तेज पानी आवत बा। भागा बनवारी, जान बा तो जहान बा। जान बची रहे तो दूसर शादी कइ लिहा, दूसर बियाह कइ लिहा, दूसर मेहरारू ले आया। भागा। हाँ, छेदी काका, ई सही कहा। चल, चला, भाग चली अपने सब, नहीं तो अपने सब ये बूड़ी जावा जाए। हाँ, चला हो बनवारी बेटा, चला। ए छेदी काका, कहाँ जाता है हमारे सबका छोड़ के? ऐसा बुढ़ऊ के हथेलिया पकड़ ली। चला, छेदी काका, चला, निकल चली कल्ले मा। अरे बनवारी बेटवा, ई केहू हमें खींचे बा का? हम तो चली ना पावत हई। जी पकड़े रहो छेदी काका के ठेंगनी, छोड़ू ना, नहीं सार भागे बुढ़वा। मोरी मैया यार बनवारी, तोहार दुल्हनिया हमार ठेंगनिया पकड़ लेहे बा। सड़वान तू हमें पकड़े रहू। हाँ, बचा लिया तुहैं। या सड़वान बरवा ना पकड़ा, नाहीं तो खरिया हमार बरवा। का करता हो छेदी काका, चलते ना जल्दी हियाँ से। पता पूरे खेतवा में पानी भर जात बा। अब बनवारी कैसे चली, या तोहार मेहररुआ पकड़ लेहे बा हमार हथवा। अरे तो हम जात हई, यही आ तू। ए, कैसे भगबा, हम तोहार हथवा ना पकड़ लियब? ई लिया। अरे सारे बुढ़वा, हमें काहे पकड़ ले तू? अरे छोड़ सारे, हमें जाए दे। अब भाई हमें बहुत जी, एक बात है तो सारे बहुत जी ले आए। अरे ऐसे ना छोड़ब तुमका। जिया जाए तो सब जिया जाए, मारा जाए तो सब जने साथे मारा जाए।